होई के सवार जाइत है रे। आज खत्म होई गए। तनी जल्दी करो हो, जल्दी नहाओ सब जनी। वाह, वाह, केहू जने कहीं खड़ा हुए के रहा जेंट्स में। अच्छा सब। भैया लोग, हमरे लोग एक कब बैठ के आयन है। तू सही सही कनवा काहे पकड़ लिहू? हम ऐसा कहत रहे, हम ऐसा कहत रहनी कि कान पकड़ लो, कब्बो नाहीं बैठे चाहे खाली। हे इक्के पे होई के सवार जाइत है रे, हम तो अपने साजन के साथ जाइत है रे। केहू को रुआ के खोए तो रुआ के लिए हम नाचते छन छन गाय के जाइत है। इक्के पे होई के सवार चलन रिये, हम तो गोरखपुर में आज चलन रिये। हे डिंग डैंग डिंग डैंग डैंग डैंग, डिंग डैंग डिंग डैंग, डिंग डैंग डिंग डैंग डैंग डैंग, डिंग डैंग डिंग डैंग। बस भौजी, है एक टुक गायु और गाओ, अच्छा लागत है, तब सफर बढ़िया से कटि जाई। अरे तू गाओ हो दखिनहा भौजी, तोहार दुल्हा तो तोहरे लगे बैठा है। हाँ गाओ दखिनहा गाओ, दूनो परानी सथवे है आज। अरे नाही, झिनकुआ के माई का एक ठो और गावे दियो यार, बड़ा बढ़िया गाई। एक ठो और गावे दियो झिनकुआ के माई का, लागत है बड़ी खुश ही। हाँ हो झिनकुआ का माई, तू ही गाय दियो एक ठू। गाओ बड़की भौजी, बहुत अच्छा लागत है तहार गनवा। ई मर्दे भौजी वौजी गनवा के संट संट सिखे रहत ही हो, सुतार तो नहिए गावे आवत इनके लोग के। अरे सार नहीं के तू चुप रहो, नहीं तो अब सुन लिहे तो गइबे नहीं करिहे केहू जनी, जाने हो? पुलकाए रहो, पुलकाए रहो कि जौने जाना बहुत बढ़िया गाइत है, कम से कम सफर तो कट जाई अच्छे से। शुरू करो बड़की भौजी, तू तो सोचे लागी, तोहरे बाद दखिनहा के नंबर है। आज फिर जिए के तमन्ना है, आज फिर मरे के इरादा है। केहू ना रोको घोड़ा की उड़ान को, देखो चलन गोरखपुर। आज फिर जिए के तमन्ना है, आज फिर मरे के इरादा है। अरे सुखे कुछ ना गवाओ मर्दे, एक्सीडेंट कराई दिया, ऐसन ऐसन गाना गावत ही। मारिन डरिया सबका अपने साथे। अपना तो कहते ही आज फिर जिए के इरादा, आज फिर मरे का इरादा है। का गावे चाही कुछ सोच समझ के नाहीं इनके मुंह से निकलत गाना वाना। काहे हो, जैसन आवत है तैसन गाइत है, तू बहुत ना बनो तनी। आ का मर्दे झगड़ा करे लगबो भौजी से, अब कुल मनोरंजन मनोरंजन में रह जाई। चलो दखिनहा भौजी, तू गाओ। हे बलमा मोछड़वा, हाय रे तोरे यह घोड़वा से डर लागे कि जियरा धक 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 होय। हे बलमा मोछड़वा, हाय रे तोहरे यह घोड़वा से डर लागे कि जियरा धक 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 धक। आ चुप रहो यार, गइबे ना करो तोहरे लोग। हाँ तो मने उहे तो हमहू कहित बाटी, लेकिन ये सुखे सार मौज लियत हा खाली। आपन मेहरारू आ जाई तो लजवइहैं और सबके मेहरारू का मजा लियत हा। अरे चलो, हम इतना भौजी औजी की इज्जत करी था, मजा ली था को हो, गाना सुनेन भौजी औजी से, तुहू गाई दो एक ठू, तुहू से तो सुना चाही था, गइबो? नहीं सार, बौरान ना है उनके लोग घत, ई गावे लागब। तो तुहू तो सुना चाहत रहो भौजी औजी का गाना, अब काहे बात बदलत हो? अरे हम जानत रहनी मरे जिए का गाना गावे लगी, वैसे सारे का डर लागत है, चलावत है। हे दखिनहा के जेठानी, अरे उनके लोग का देखो कस मौज है, चार चार पाँच पाँच जने बैठा है एक्का एक्का पर, अब गावत बजावत जाती हो। हाँ, हमहू सोचत रहन कि लेडीज लेडीज इकट्ठा बैठ गए हुए तो मर्दवे मर्दवे इकट्ठा। हाँ तो के चलावत, तू चलौतिउ का? हे हाँ हो, भुलाई गए, चलावे वाली बतिया भुलाई गए रहन, खाली बैठा वाला याद रहा। चलाओ भला अच्छा। अरे बड़की जीजी, नाई जानत हियो, जेठान जान बूझ के बाहर नाई बैठी हैं, जानियो। अरे अब मौज है, घाम नाई लागी, छावा है। ये हमरे लोग का और अच्छा खुला है, चारों ओर से कुल देखल चला जात है। यह शुरू करी चुंगली बुराई, हमरे समनवा तनी कम करा कर चुंगली बुराई, हमें ठीक नाई लागत दखिनहा। हे सुनो, चाहे तुम्हें ठीक लागे चाहे ना, वो तो अपने मर्दे से झौआ भर चुंगली हमार करे नी, उनका मर्दे तो नाई कुछ कहता है, आ तू ऐसे जल के आग हो जालो। अच्छा छोड़ो ये कुल बात, ये बताओ कि पहुँचबू तो पहले मेला करबू कि झलुआ बैठबू कि का करबू, बताओ पहले प्लान। काहे ऐसे चले के बाद पहले नहाए के खिचड़ी चढ़ावे के जानियो, तब मेला मूली कई जाई, आ झलुआ लोग बैठ जाई। हैं, पहले ना नहाई ना खिचड़ी चढ़ाई, पहले मेलवा करे लागब। भैया लोग, हमरे लोग गोरखपुर पहुँच गए हैं। जितना हमार सब्सक्राइबर हैं बाबू, आ जाओ मिले अगर आवे को, गोरखपुर आई गए। और एक चीज और जान जाओ सब जने, ये वीडियो तीन पार्ट में बना है और तीनों पार्ट खूब मजेदार है, तीनों देखियो बाबू लोग। कहाँ गए झिंगुर हो निरहू? अरे झिंगुर कहाँ है, अपन मोबाइल रिचार्ज करावे, उनका रिचार्ज खत्म हो गए। तनी जल्दी करो हो, जल्दी नहाओ सब जनी। अरे बड़की जिज्जी, तनी दखिनहा के देखो, नकिया पकड़े खड़ी। तब का करी भली भा, हम तो बहिनी आपन नाक पकड़ी के पांच बुड़ुक्की मार लेबे। एक साल ऐसा नहाने न हमरे कनों में पानी हलि गए, नकियों में पानी हलि गए, और हमार कान बड़े दिन तक पिरान रहा। तो हमरे गए रहे दवाई कराइन सलोनी एक बप्पा काने का। जय हो खिचड़ी महारानी की, जय हो गंगा मैया की। अरे वाह, देवरान जेठानी सथवे बुड़की मार दिही अब की। अरे माई रे, बड़ा जाड़ लागत हो, पनिया बड़ा ठंडा बाय। अरे बहिनी, बहुत ठंडा पानी है हो, हाली निकरो। जय गंगा मैया कल्याण करो, वझी नैया पार करो, राम नाम लड्डू गोपाल नाम घिउ, और कृष्ण नाम खोवा तो घर घर पीऊ, और जे ना जाने उछु कुछु, तेका दिहो सब कुछु। का हो लछेरू, तोहरे दुलहिन तो बड़ा मंत्र जाने ली यार, बहुत मंत्र जप के बुड़ुक्की मारत ही। नहाए बाद में जुकाम होई तब पता लागी। हे मर्दे, हमरे लोग का नहाए का कहिए ना, तो हमरे लोग खाली पानी छिड़क लिया जाई, बस कह दिया जाई कांकड़ी स्नान होई गए। हाँ, तब का मर्दे, जाड़ा में वैसा हफ्ता में एक दाई नहाई था, के मरी नहा के। ये बहिनी, अपने अपने सिधाई पर नाई उपरावा गए, बुड़ा गए तो उतिरावा गए दूसरे दूसरे जगह। आ छोड़ देती नकिया हो दखिनहा, जान पर तोहरा ही एक ठो नाकी में पानी हल जाई है। बस हमार होई, अब हम नाई नहाब, हम निकल जाई था। अरे माई रे, अरे तो अरे, दतवा कट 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 बोला था, दतवा कट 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 बोला था, बहुत जाड़ लाग गए। अरे हमार जिज्जी गुर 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 कांपी था दादा रे, मर गए। अब नाई नहाब बहिनी, हमरे मान का नाई है अब। देखो जिज्जी फिर बुड़ुक्की मार देही। चलो हमरे लोग लास्ट बार बुड़ुक्की मार लो, निकरो बहिनी। सर्वमंगल मांगले, अरे दादा बड़ी ठंडी है। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी। हे मांगले शिवे सर्वार्थ त्र्यंबके नारायणी नमस्तुते। रे बाप रे। बड़ा मंत्र जानत ही रे बाप रे बाप, पूरा मुड़ो नहीं भीजे पावत है, इस नहात ही। हाँ, वो आधा गलत आधा सही। बड़ा जाड़ है रे माई, दादा रे, दादा कट कटात है। अब बहिनी, हमरे लोग का कान केतना सब्सक्राइबर ही गोरखपुर में घूमत हुई हैं, लेकिन बहिनी, हमरे लोग का केउ ना चिन्हत है नहीं। हमरे लोग, अरे बहिनी हो, हमरे लोग का चीन्ह जाइए जो देख ले नहीं, लेकिन हमरे लोग नहीं चिन्हब है ना। अरे दादा रे बहिनी, बहुत जाड़ लागत है। अपने लोग का सब्सक्राइबर के जने चिन्ह लेता, ले चलता घरे, हीटर उटर जलाई देता तो ताप लिया जात। अरे हमार बहिनी बहुत जड़ाई गए रे दादा, दादा कट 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 बोलत रे पपाई। दादा रे। हे अच्छा चलो सब जनी, एक बार लास्ट बार एक बुड़ुक्की और मार लो बस। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण, ओ देवी संस्थिता, नमस्तस्यै, तस्यै, तस्यै नमो नमः। अरे दादा रे, बड़ा ठंडी है। अरे चलो हो, केतना नहाबू, बेराम हुए के लिखा है तू है। ए, मारे डारे नहाए डारे छुए तना। काहे, अब हमरे लोग नहाए हुए हैं, अब आओ तोहरे लोग नहाओ। अरे बहिनी, अब आओ नहाओ जाने हो। अरे कुछ ना, हमरे लोग ऊपर जल छिड़क ले, पवित्र हो जावे, कांकड़ी स्नान कर ले। चलो तोहरे लोग घर मारे के नाई है। चलो बहिनी, चलो निकरो हो, ना बेराम ओराम हो जावा जाई, तो फिर अगले साल नाई लइहे दादा रे, बड़ा पानी ठंडा गोरखपुर का है। नाई, एक बुड़की और मार लियो भौजी हमरे तरफ से सब जनी। हाँ, हाँ, बहुत होशियार हो, तहार मेहरारू है बुड़की मरी है, हमरे चारों जनी संती। अपना कहा था जड़वा में नहाबे नहीं करब। अरे माई रे, बहुत ठंडी है। हे दीदी, हे जीजी, निकरो, निकरो दादा, को बोली तो कुछ और मुँह से निकलता कुछ और। दादा ये चलो, चलो बहिनी। अब चलो लपक के, बहुत भीड़ होई गा है और जल्दी से लाइन में लाग जाओ, जहाँ लोहे का रेलिंग लाग है। ऐसे दाएं कहीं निकल लियो, ठीक है ललका? आगे तू ही हो, सबका लेके चलो। हम ना जानी तरह हुआ है, केउ जन कहीं खड़ा हुआ करा जेंट्स में। अरे सब सथवे बा तब कवन दिक्कत है, का जेंट्स और लेडीज करत ही हैं? सब सथवे बा, कहा था दहिने वरिया से रेलिंगिया पर चलो सब जनी पहुँचो। आ का मर्दे सुखे मने हमरे मुड़ो में तहार हथवा गड़त है मर्दे, तू का खिचड़ी उचड़ी धई लियो, वही में से चढ़ाई लियो तो सब जनी में की। काहे भाऊ, सब जने आपन आपन मेहरारू ला हो, तोहरे लोग खिचड़ी चढ़ाई लेबो यक्के में की दू दू परानी, हाँ? और हम का करब, हमरे कहाँ भी मेहरारू बाय, तो हम आपन लगे चढ़ाइब, और तोहरे लोग तो अपने मेहरारू में से लेके चढ़ाई लेबो, जोड़े जोड़े आहो। हे जीजी, सुनी ला कि पहिले नेपाल के केहू राजा खिचड़िया चढ़ावला, तब हमरे लोग चढ़ावे के पाइब। अरे, के जाने योगी जी पहिले चढ़ावे, तब चढ़ावे के पावा जाए हो। हाँ, वनही तो मौज है, वनके आगे के चढ़ावे के पाई? मुखमतड़ी हुआ ना, मुखमतड़ी हुआ। अच्छा, चलो, चलो, लपका करो धीरे धीरे। भैया लोग, हमरे लोग एक्का बैठ के आयन है, देखे रहो कि नहीं घोड़वा पर, एक्कवा पर। ओकरे बाद नहायन है हमरे लोग, ओकरे बाद फिर खिचड़ी चढ़ायन है, ओकरे बाद अब झलुआ झूले आई गयन। हे घुमाइन राजा जी हो, घुमाइन राजा जी हो, घुमाइन राजा जी, हमका गोरखपुर के मेलवा घुमाइन राजा जी। हे बैठाइन राजा जी हो, बैठाइन राजा जी हो, बैठाइन राजा जी, हमें गोरखपुर के झलुआ पर बैठाइन राजा जी। हे मेला दिलों के आवत है एक बार, आई के फिर चला जावत है। आवत है ई मेलावा, जावत है ई मेलावा, मेला, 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 मेला दिलों के आवत है एक बार, आके फिर चला जावत है। अरे वाह, देवरान जेठान मिलके गाई दी। हे पकड़े रहो तेज सब जनी। अरे बहिनी, सन्न से जियरा हुआ था जब ऊपरा जात हो नहीं। हे ऊपरा जाए के जब निचवा आवे चलत है, अरे बहिनी जियरा क परनवा अटक जात हो। अरे बहिनी हम तो पहली बाजी बैठी है, बड़ा डर लागत है बहिनी। हे जीजी, गोरखपुर के मनइयन के बहुत नीक होई नहीं, रोजे झूलत होइहैं। हाँ, जान परे सेतिये झूलिहैं, पैसा लागत है, केतना झूलिहैं। किया जाने योगी आदित्यनाथ अबकी झुलवा फ्री करे हुआँ गोरखपुर वाले मनइयन करती नहीं जिज्जी। आ जब यह जिला के नाई हो तब का बकवास करे हायो? अब यहाँ के मनइन से पूछे परी कि फ्री करे हैं कि नाई कहो जिज्जी, जिज्जी से पूछत है सब है। हे हमरे झिनकुआ के बप्पा, बप्पा देखो केतना कीन कीन देखात हैं। हे कान कहाँ बजरिया कोरिया जात है मेलवा में, का करे यही लागे समनवा खरीदे लागे। हो देखो। नाही जिज्जी, कानी का साल वाल घत चादर वादर घत खरीदत हैं। अब तो औरो कुल पैसा खर्च कइ दिहन अंट संट चीज लइके हैं। अरे खरीदे दे जौन खरीदत होइहैं, एक ठो और गाँव के जनी। हे जिज्जी, यहाँ से अपने सब्सक्राइबर लोग के घरा देखात है। अरे तू चिन्हत ही सबका घरा। हाँ, गोरखपुर से कई जने लिखी हैं कमेंट, लेडीज जेंट्स सब कमेंट करी हैं गोरखपुर से, हाँ गोरखपुर से, हाँ। हाँ तब का, देखो कमेंटवा में शहर का नाव लिख दीन तो जान गवा कि के के गोरखपुर का हुआ है। और नहीं कहाँ जानल जात रहा, कमेंट आवे तो सोचा जाए पता नहीं कहाँ से बोलत है, कौने जिला से कमेंट करत है। दुनिया का मेला, मेले में लड़की, लड़की अकेली, लाले का नाम उसका। या, यस गावत ही, यस नाई गाय पावत ही कि गोरखपुर के मियाला, मियाला में औरत, औरत अकेली जिज्जी नाम उसका। अरे तोहरे लोग नाई नीक गाय पाई, देखो दखिनहा गावत ही, सुनो। अरे गोरखपुर के मेलावा, मेलावा में मेहरारुए, मेहरारुए अकेली दखिनहा नाम या ना काय। हमहू गाई दी, गोरखपुर के मेलावा, मेलावा में चारो जनी, चारो जनी के नाव नीक नीक नाम हमारा। हे मनैया बड़े तेज चलावत, रोकत नाई है। अरे हमार जीजी, हमरे डर लागत है, सनक गहा जियरा, जान पर उल्टी हो जाए, घुमरी चढ़त है जीजी, रोकवाई दियो। अब भली भौहा हाल हमारो है का हो, हमहू तो डरात है, का करी अब, हम तो कब्बो नाई बैठा बाब। हाँ, पहली बाजी झलुआ बैठा गए, इतने ऊंचे झलुआ नाई बैठे बैठे चाहे, पूरा गोरखपुर देखात है। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, अरे तू सही सही कनवा काहे पकड़ लिहू? हम ऐसा कहत रहन, हम ऐसा कहत रहनी कि कान पकड़ लियो, कब्बो नाई बैठे चाहे, खाली बात कहत रहन। तू तो सही सही कनवा पकड़ लिहू जिज्जी, अब गिर जाबू हे जिज्जी। तू काहे नाई सुनत हियू? काहे सही सही कनवा पकड़ लिहू, मरबे हियू का? अरे माई रे, हथवा छुटी गए। ये ललकी, मार डारे ता हम्मा। तही कहे रहे, तही कहे रहे कान पकड़ ले जिज्जी, अब कब्बो नाई बैठब। तो हम कनवा पकड़े लागेन कि अब कब्बो नाई बैठब, हथवा छुटी गए रे दादा, ई मर गए। अब झिनकुआ के पप्पा हमर आए नाई दी रे दादा। अब झिनकुआ के पप्पा हम्मा मार डारी रे पपाई। अरे हमार जिज्जी, पकड़ लो लोहवा हुआ, लोहवा हुआ पकड़ लियो बगलिया का है। और झिनकुआ के पप्पा का मार डारी, तू अपने मर जाबू जौन करम कर डारी हूँ। अरे मर्दे, ऊपरा देखो, भौजी लटक गई हो। हे भौजी लटक गई यार, हे निरहू, हे झिंगुर। अरे नास लोग बहिर होइगा, हाँ, ऊपरा देखो, भौजी लटकी ही। अरे यार, हम जानत रहन नन्हनी, पहिले बार झलुआ बैठत ही कुल। हम जानत रहन, यही मारा हम चद्दर उद्दर लेके पहिले से खड़ा हई, कोनो बहुरहपने नाई खड़ा हई। जब हम चद्दर गएन खरीदा तो हमसे झिंगुर कहा था, "का करबो चादर, खर्चे में खर्चा बढ़ावत हो और रुपया पैसा लेके आओ मेला करे का तो चादर खरीद लियत हो।" हम कहन, "बाबू, चाहे एको रुपया ना रह जा मेला करे का, लेकिन चादर लेके चलो, झलुआ के तरे खड़ा रहो और तीनों में से कोनो गिरिहैं जरूर, और हमें विश्वास रही मोटकी गिरी।" नाई बाबू, बड़ा काम किहो। हम कब से यह देखी था कि ऊपरा भौजी ओजी झलुआ झूलत ही, तू चादर ताने खड़ा हो, और जितना गोरखपुर का मनई है दूरे से खड़ा होइके देख देख मुस्कियात है कुल गोरखपुर वाले कि मने दुई ठो बौरहा चादर ताने खड़ा है, मेहररुए झलुआ झुलवावत है मेहररुअन से। हमरे लोग का बौरहो जानत रहे, लेकिन बाबू तू बहुत होशियारी काम किहो। अरे तो गोरखपुर वालन का मेहरारू होशियार ही, हमरे बुलडोजरी घत नाई है क्या? मने हमें पूरा पक्का 100% पक्का विश्वास रहा कि ई गिरी जरूर झलुआ पर से। और इतना बड़ा गोरखपुर का झलुआ मशहूर है, पूरे भारत में मशहूर है गोरखपुर का इतना बड़ा झलुआ रहत है, ई कहीं से हम सबसे बढ़ के बैठा। हमहू देखे ना बाबू, बहुत जने देख देख मुस्कियात हो, बहुत जने देख देख मुस्कियात है कि मेहररुआ झलुआ झूलत ही, नीचवा दुई जने चादर ताने खड़ा है पहले से। अरे बहुत जने क्यों नाई, गोरखपुर का मनई हंसत हैं, बाहर के मनई नाई हंसी है, वो तो समझ गए होइहैं कि चादर ताने खड़ा है कि मेहररुआ गिरा तो रुआ लियब। ई गोरखपुर का मनई हंसत है खाली। अरे माई रे, छिल उठा पिठिया उठिया। ए झिनकुआ के पप्पा बचाई लियो, बचाई लियो ललका, बचाई लियो दखिनहा, बचाई लियो दखिनहा के जेठान। अरे बाऊ सुखे दौरो दादा। हाँ जीजी, हाँ, हम दखिनहा, हम दखिनहा, हमार जीजी, हमरे बड़ा डर लागत है, नाई तुहे बचाई ली जीजी। कैसा झलुआ छोड़ी, अब छोड़ब तो तोहरा हलिया हमारा होई जाई, हमार जीजी। हे झलुआ बंद करो बनमारी, जीजी घर मारा ली जाई है ना। अरे हे बउरहिया सनकहिया दखिनहिया, का गाना गावत है रे जीजी, मर जाइए, तोरे गाना सूझा है? नाही हो ललका, हमरे गाना नाई सूझा है। ऐसा गनवा गाइब तो झलुआ बंद करो बनवारी वाला एक ठो गाना है नाई, के जाने उहे गाई तो झलुआ अपने आप बंद होई जाए। अरे झलुआ बंद करवा, झलुआ बंद करवा, दखिनहिया जेठैनिया त बम्बई से आए बाटे और तोरे इतना नाई सूझत बा, झलुआ बंद करवा मनैया से। अरे हमार जीजी, तू चिंता ना करो, झलुआ कैसे बंद करवाई? कई राउंड का, पाँच राउंड का पैसा लइके बैठा है मनैया, तो पाँच राउंड घुमवाई हमार जीजी। मनैया के सुनात नाई, चाहे जतना चिल्ला, कैसे सुनाई? कड़ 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 हुआ था कुलवार। अरे झिनकुआ के पप्पा, हमार अब आखिरी है गोरखपुर में, अब नाई बचब दादा। अब नाई बचब बपई के, बचउतो नाई है, ये तो गोरखपुर के कुल मनइये, काहे ना झलुआ रोकवावत कुल मिले। हे निरहू यार, पुलिस बुलाई, पुलिस। अ मर्दे, जान बचावे दियो, उनका का पुलिस बुलाइबो, कोनो एफआईआर दर्ज करावे का? उहे चाहत हो कि अब अरेस्ट कइले झलुआ वाले बेचारे का, गलती इनके लोग करही, अब झलुआ वाला अरेस्ट होइ जाई। अरे बाऊ, यहाँ से चिल्लाब तो भौजी सुनियो तो नाई पइहैं, इहो तो बात हो, तने ऊपर हई, देखत हो मने झीन झीन देखात ही जैसे सरसों सब जनी। अरे मर्दे, हमसे सलीम कहे रहे कि लई जाई, हम मेला देखाए लाई, हमरे बेगमो तैयार ही जाए करती, और बहुत अच्छा रहा वही साथे भेज दिए, वही तो हम तो आफत में फंसी गए। अरे हमार जीजी ना रो, अगर तू सलीम भैया के सथवा आए होती हुई तो कुछ नाई हुअत। और आधा दिमकवा तहार डिस्टर्ब रहा झिनकुआ के बप्पा के नाते कि कहूँ झलुआ पर से गिरी तो वो बोले ना, और यही मारा तू गिर गई सही सही। अरे दादा, सलीम कहे रहे कि हम 2 रोज बाद जाब, तो हम कहेनी कि झिनकुआ के बप्पा तो आजे जाए तैयार हैं, तो 3 दिन देखे के मिल जाई मेलवा। और वह तैयार रहे 2 रोज बाद, यही मारा हम झिनकुआ के बप्पा के सथवा गोलिया बनाई लिहन कि चलो चली दखिनहा ललका और दखिनहा जेठानी सब है, 3 दिन रह के पाए जावा जाई, और सलीम भैया सथवा चला जाई तो 2 दिन रह के मिली रे दादा। अरे मारे मरन, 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 अरे मारे मरन। अरे बचा ले रे गोरखपुर वाले, बचा ले रे गोरखपुर वाले, गोहार लगाओ, गोहार लगाओ, जीजी गिरत ही, जीजी मर जाइए, गोहार लगाओ। क्यों ना आई तुहे बचावे, आओ। अरे हे निरहू, करियरे चदरिया ताने रहो करियरे। हाँ हो, तगड़ेम पकड़े रहो, तगड़ेम। हे बाऊ, डर लागत है, गहुर बदन कहीं मर्दे, थामे रहो जोरे चदरिया। अरे दादा, मरेन, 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 अरे पपई गिरेन, गिरेन, गिरेन रे दादा। अरे दादा रे, अब रोकिस झलुआ, जब जीजी नीचे चली गई गिरत गिरत। ये झलुआ पहले रुक गए होत तो कितना नीक रहा। अब देखो जीजी कैसे कैसे गिरत गिरत नीचे गई तो खो चदरिया ताने रहे सब जने। आखिर रुका झलुआ, लेकिन कुल बिलवाई तो चोटाई गई बेचारो। चलो, अब तोहरे जन्म भर याद रही गोरखपुर के मेला, अब हाथे गोड़े चलो तोहरे पट्टी बन्हाई।